कहा था यार, आज कुछ खाए के मन है, तई मंगौता कुछ तो। अरे यार, रुका, देखी का ठे मुर्गा पकड़ी, बताई। का सो, आवा यार, कब आया भैया कमाई के? कल है आए यार भैया। तई इनका झार पे चढ़ावा। अरे हम चनक पेड़ पे चढ़ावा तो इनका। आवा भैया, बैठा, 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 बैठा। और बतावा, का हाल ये है? ठीक है भैया। का बा, कुछ खाए पिए जाबे? अरे यार, फिर का खाबे हो? कुरकुरे मंगौते हैं यार। कंफर्ट यार, स्टिकर वाली टाफी। तू हो? मंगौते हैं। हमका एक के जौन चार वाली टाफी मिले थे ओका। तू भैया का खाबे? गुटखा उटखा कुछ खाबे? हमका कैश मंगावा। अरे यार, ले जा, हमरे बरे एक ठी रजनीगंधा लेता आया, अब बाकी ये सब जौन खाए इनके बरे। ले जा। जा, आज लेके आवा। ले आओ, तुम ही जा, जा। तो भैया यार, कमाए जाए के पहले तो कैश खात रहा। यार, तू समझत नहीं है, पैसवे उतना है, कतौ खर्चे नहीं होत। हाँ, अब का करी बतावा? अब वैसे बाहर के 50-60 हजार रुपया दे यार, समझे, बचत बचत हो जात है। समझत है? तो पैसा वैसा जाता है। पर्सनालिटी से लागत भैया आपकी। हाँ? पर्सनालिटी से लागत। अरे, वो तो है ये है यार। समझते हैं आप। तो का होता है, तो हाय सबके कुछ करबो यार, कमाबो धमाबो करबे, ऐसे ही है, मतलब बैठ के। अरे भैया, बैठा ही, भैंस वैंस चरावत है हम। इहे बरे कहा, कुछ करा धरा यार, कमाबे न, कैसे काम चली बतावा? ई घरे बैठे अच्छा कुछ होई, तू बतावा। कुछ ना हो। तो भैया, कमवा का करत है यार? यार, कमवा हम सुपरवाइजर है कंपनी में। अच्छा। समझता? मतलब हमार काम ई है कि 40-50 मनई हमरे अंडर में काम करत ही। अच्छा, बाप रे, हमहू सबका देखा लगवावा यार। यार, तोहरे सब खाती का बताई बे, कंपनी में जगह ही नहीं खाली है। चला, जब होई तो बतउबे यार, काहे चिंता लेता है तू? समझता है ना? हाँ, डरा ना, बाकी जौन चलता होगा, चला ही दे। तो भैया यार, तू तो ज्यादा पढ़े लिखे नहीं रहे। अरे यार, पढ़े लिखे नहीं है का भा? आज 20-25 साल होई के सर्विस करत। समझत? अनुभवी होई गया। अनुभवी होई गया ही है। देखा, हर चीज के टाइम होत है। कौनो जगह ही लगबे, तुरंते तोका पैसा ना मिले लागी। अच्छा। मेहनत करे पड़ी। समझता? पहले हुआं लगातार लाग रहा, मेहनत करा तो खुदे नजर में आ जाबे यार। के के नजर हो? अरे, कंपनी वाले को का हमरे नजर में हो गया का? नहीं, हम कहा नजरो ढेर होत है ना। हाँ, वो बात ठीक, बाकी सब अनुभव आटे और कुछ नहीं, बाकी इतना कमाई का सोचता। ठीक। अनुभव की वजह से कमाई थी भाई। नहीं, कमात है तब पैसवा दिखात है भाई। तब फिर भैया देखा था, शर्ट उर्ट एकदम टाइट फाइट है यार। अरे तो यार, फिर भैया। अच्छा भैया, शरीरियो बनाए ले है यार वो। अरे यार, जिम उम करे जाई थी। अच्छा। और का? जिम ज्वाइन कर ले है यार। 1000 रुपया महीना के देई थी यार, हो कहे। 1000 रुपया? हियाँ के जिम थोड़ी आटे यार, 300-400 में हो जाई। हुआं बड़ी जिम आटे, समझत नहीं यार। जिम भैया, दिल्ली वाली भैया सिस्टम। हुआं एक से एक मशीन लागी है। अच्छा, चलता यार भैया। और कहा था, कल के पार्टी हमरे तरफ से रही, ठीक है ना? ठीक है। और बाकी यार, तू सब एक चीज ध्यान रखा करा, कबो पैसा के जरूरत पड़े, तो एक बार हमरे लगे फोन अकेल कइ दिया करा बस। ठीक, पैसा यार हमरे रहते हुए तू सब पैसे की चिंता लेबे का? नहीं। ठीक है ना? चलते ही बाकी, हाँ, कल पार्टी हमरे तरफ से रही, ठीक है ना? ठीक। चल। ठीक है भाई। 3000 years later. तो यार भैया भी यार पैसो वाला भेज पउबे? अरे यार भेज देते तो यार चला जाई। अच्छा, चला ठीक है, फिर और केहू देख लेते ही। चला ठीक। क्या भैया, ज्यादा है का? हाँ यार, कहत रहे। हाँ। यार, 200 रुपया होते यार, दे देते यार, जाए के है यार, टिकट के पैसा। 200 रुपये में पहुँच जाएंगे। चालू में जावे ने, बहुत पैसा यार, जानता है यार भाई। क्या यार, कहा बहुत पैसा कमाए, चालू में जाता है। यार, कमाए तो लगी, अब जानता है यार, खर्चबो है ना यार, उतनी कमाए के साथ साथ खर्चो देखे के पड़त है ना। अरे यार, जाते ही मान तोका जान ले, 2-3 दिन भेज दे पैसा। चला ठीक है, ले लिया, लेकिन ध्यान दिया करा, तब पैसा कमा तो रखा करा, ठीक है? हाँ यार, हमसे भैया। गरीब रही, 1000-2000 हमेशा रखे रही। सही कहा था यार भैया। चलो ठीक है। ठीक है भैया, चलो जाते ही मान भेजा, हाँ? ठीक है। ठीक है, ठीक।